टमाटर गोभी, आलू टमाटर गोभी, आलू टमाटर, हाँ, आलू टमाटर गोभी, आलू टमाटर गोभी। दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। मेहर ओ भाईकरा। का बा भैया? कहाँ जाता हो? भैया, जात रहे बजारी टिकिया चाउमीन खाए, दोस्त फोन करे रहे हमरे। का हो, तोहका दोस्त फोन कइ दिन रहन, तू टिकिया चाउमीन खाए जाता है बाजार? तो का करी भैया, अब तोसी कहा थे बियाह कराए दे, बियाह कराए दे होते तो मेहरारू के साथे जाइत। अरे यार भा देखा, बियाह तो ना कराउब। एह बरे कि मेहरारू आई जे टिकिया चाउमीन जितना खाबे ना, ओसी ज्यादा तो होइ जे कुटाई। का करउबे, अपना तो कइ लेहा बियाह, अपना टिकिया चाउमीन मेहरारू के साथे जात है, खात है। हाँ, तो अंदरवा कुटाइयो होत हमारे। तब वो ठीक है, लेकिन खटियो खनोत मिलत है तोका? खटिया खाना का मिलत हो का, हमहिन जानता ही। अरे करा दे भैया, इतना दिन से कहा थे बियाह हमार। बियाह देखा अबे ना होए, एक काम करा, बाजारी जाता है ना? हाँ भैया, जात तो ही बाजार। थोड़ा सामान लावे का है, लेहे आया। हाँ, का लावे का है भैया, लेत आउब बिल्कुल। 1 किलो आलू, 1 किलो गोभी। और? आधा किलो टमाटर। ठीक है भैया, गोभी, आलू, टमाटर। हाँ। और कुछ लावे का है? नहीं, लेहे आया, काम है, जल्दी आए। ठीक है भैया, का वो समूह का तो घूमे में चले का है का, कि केहू आवत है? अरे भैया, अब लइके अउब्या बनाए खाए लीन जाए ना, तो आज चले के है प्रतापगढ़, दुबई वाला मेला लगा है। ठीक है भैया, फिर हम जाते ही जल्दी से लेके आए, ठीक है? ठीक है। आलू टमाटर गोभी, आलू टमाटर गोभी, आलू टमाटर, हाँ, आलू टमाटर गोभी, आलू टमाटर गोभी। दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। मेहरारू गोर मिलई या करिया मगर बेकार ना मिलई। ए सुरेंद्र भाई, यहाँ आवा। का भैया? अरे बैठबे का हुआँ, एक ऐती आके बैठे, थूके ही तबो देखत है। का भा? कहाँ जात रहा? बैठबे यार। दरअसल भैया, हमरे की सामान मंगाए रहे ना। अच्छा, का मंगाए हैं? मंगाए रहे गोभी, आलू, टमाटर। अच्छा, कहो तुहिन बाजार हाट करे जात है का? नाहीं भैया, जात रहे, हाँ। तो हम कहे ऐसे लेहे अउबे। अच्छा। और का करता है हियाँ बैठ के? कुछ ना, बैठे रहे यार, दरअसल जानता घर बहुत गरमत रहा, हियाँ तनिक हवा लागत है तो हम कहे जुड़ा ले यार। कौनो भैंस गोरू होइया का जौन जुड़ाता है? अरे भैंस गोरू नहीं बतउबे भाई, सब घर एकदम तपात है। उ एस तो टीना टप्पर है ये है यार, जब देखा जरत रहा साला। नहीं, बात तो सही कहा था, अब टीना टप्पर में दरअसल घमसत हो ना। ना, और का? तो और बतावा? और सब ठीक है यार। अच्छा, का लावे जात रहे? उहे कहत रहे, उ लावे चाय पत्ती और, हाँ। चीनी और टोस्ट लावे जात रहे। अच्छा, हमका भुलाई गया होवा का पता ना, नहीं भुलावत बहुत यार। करत है तू। हम यार, कबो ऐसा हो सकत कोनो चीज भुलान है आज तक? नहीं, अबे आज तक तो कोनो काम ना, ऐसा भुलाने ना, नहीं यार तू। यही बिना तो हम याद करत जात है, का का मंगाए हैं भैया हमरे। का लावे का है? अरे यार, का भुलाई गया, अब का बार बार पूछत है? अरे, हम कहे एकदम और कंफर्म कर ली ना। अरे, बिस्कुट और नमकीन और का कहा थे लोग का? हाँ, गरी लावे जात रहे। हाँ, उहे हम हाँ, हाँ। एक याद करे रहा करा ना, हम सोचे भुला गया। नहीं, नहीं, भुलाब कहाँ? हाँ, चला ठीक है फिर। पर ये यार दुबरान चला जाता है, काम ज्यादा पड़ता है का? अरे यार, हमका लागत है मोटा नहीं, तू कहत है दुबरा नहीं। ए, देखा, तीड़ी हो चला जाता, पहले न ठीक रहा है। 65 किलो वजन होइ गया है हमारे बहिन। अच्छा, देखे में लगते ना यार। अरे, देखे में का, वजन में जनाए, वजन की तू देखे में जनाए। देखे ना, साँड़ होइ गया करीबा तो फिर। करीबा साँड़? हाँ, मतलब ढेर मोटा न जाए ना, साँड़ खान लागा। नाही यार, अपने फिटनेस हम सवेरे उठ के दौड़े जाइत है। कहो? और का? अच्छा, जा लावा सामानो, नहीं भुलाए भुलाए जाबे वहीं फिर। नहीं, नहीं, भुलाब ना, जाई ले आई फिर, हैं? हाँ, जा लेता हो, जा। हाँ, नहीं तो भाई, भैया हमरे कहे यहाँ संझक बनवाऊ का है। हाँ, काव काव लावे का है? और अंडा और प्याज और गरम मसाला। हाँ, बा, न भुलाना ना यार, याद जा। अरे यार, हम भुला सकित, बताओ तो, हाँ? ना, जा, चला जा, जा। जा। फिर, हाँ? हाँ, हाँ। ठीक है। यार सारे यार, तू जाबे घरे, कचरा हो जाबे सही। जानता है मामा? बोला। भरोसा एक कांच की तरह होत है। हाँ, सही है। जैसे कांच टूट जात तो ओका जोड़े अलग अलग दिखात है। ठीक। वैसे अगर दोस्ती के टूट गई, जान ला कभो जुड़ नहीं पाओ। कभो भैया न जुड़ पाए हो। सही कहत है ना? हाँ। ए सुरेंद्र भाई। हाँ भैया। आवा यार, कहाँ भगा जाता है? जात रहे भैया बाजार। बाजार? हाँ। का होला भाई? दरअसल भैया हमरे ना मंगाए रहन लाली और बिंदिया और पाउडर। केथा खातिर? कहो तो आज बियाहो ना भाई। भैया हमरे भौजी खातिर मंगाए होइहैं। अच्छा, तू भौजी भैया किहे ढोबे करबे सामान के, कि तो आज बियाह होए न रहबे रणुए। का तोहरी की तरह हियाँ बगिया में बैठ के लोंगड़ाई करब का हम? अरे हम बतलात है सिस्टम अपने। हम जानत ही का तू बतिया सकत है। ये आड़ा ताड़ा बतलात होबे और का बतलाबे तू? और का हाल चाल है बतावा? हाल चाल ठीक है, आपे बतावा। कौनो सेटिंग वेटिंग भय कि नहीं? केथक सेटिंग? अरे यार, गर्लफ्रेंडवा का। अबे तक तो भैया ना अब कतो होत होत, बतावा। होबो न करे तो। अब होबो न करे। काहे का हम बुढ़ाई गए का? अरे यार, जौन चाल चलन है तो है ना, सब दोनों जने के पता है, हम दू जने जानते ही। अरे यार, इतना अच्छा लड़किया तू बतावत है, चाल यार। कौन चाल चलन हमार खराब? अच्छा, ये बताओ, तोरे भैया यार बहुत मानत हन, का बात है? अरे, हम कौनो शक है, मानत है नहीं हमका। अच्छा। और का? अच्छा, ये बताओ, का लावे जात रहा तू? अरे, जात रहे काजू और बादाम और का बोलत है का? शेक। शेक? हाँ, अरे बाप रे बाप। हम काजू बादाम रोज खाइत है। रोज खात है? हाँ। तो भाई, तोहार दिमाग बहुत तेज है यार। अरे यार, तेज है ये है का, वहाँ कौनो पूछे वाली बात ये है? बहुत बड़ा दिमाग है तोरे, बहुत बड़ा। अरे का 2-4-10 किलो का है का, बहुत बड़ा है? अरे है ये का? अरे जितना सब रहा उतना हमारा है। ना, वो हमसे बस तेज तो है दिमाग का। ना भैया, तेज ना है, बस इतना है कि जे जौन कुछ कहत है, ओका याद बराबर रखी था। मतलब कई के छोड़ा था ओका। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा सुरेंद्र भाई। हाँ। कहाँ घूमत है? कहाँ घूमत ही? जात रहे इसने घूमे टहरे। तो का करे हियाँ बैठ गए? का करे हियाँ बैठ गए? अरे बुलाया तब बैठे। हाँ यार, बुलाए। तो ठीक है भैया, हम जाते फिर, हैं? हाँ, जा, नहीं कौनो काम होए घरे फरे। हाँ, हाँ, जाते ही। और दरअसल ना, जाई यार, नहीं तो भैंस हमका संझक छोड़े के है। हाँ, सही कहा। जाई ना, तुम्हारे भैंस चिल्लाती में पानी पियोए के है बे। अरे यार, भैंस छोड़बा तो यार, घर वाले बिगड़िए तो का? अरे, काहे बिगड़िए? चरावे बिना मामा यार, तू तो और। अच्छा, चरावे बिना? हाँ, हाँ, जात ही जल्दी ना, हमका चरावे का है भैंस। तो कौनी जाबे? अरे, इनकी यार, ऐसे चला जाता ही। अरे, कौनी कहीं केथा पर की जाबे? अरे, केथा पर की, रोडे पर की। भुइयां कहीं जाबे? अरे, और का? हाँ यार, बड़ा पागल नहीं मामा, हम जात ही भाई। जा फिर, जा। आराम से जा, दोनों गोड़े जाया। जानता मामा, तब है यार, सरवा जात रहन बाजारे, लिपस्टिक उ लाली फाली लावे, लौट गए घरे। अच्छा। ई भुलक्कड़ है बहुत बड़ा। भाई, भुलक्कड़ तो एक नंबर है, जान ले। और जानता है, एक दिन गए रहन बाबूगंज अपने भौजी की गाड़ी से ले आए के। तो? वहीं भुला के चला आए भौजी के अपने घरे ही। और यार, बिगड़न है क्या? बिगड़ा जात रोज, लेकिन आदत ना सुधरत है। आदत खराब है इनका, आदत जाबो न करे इस तरह ही। एक दिन गवा बाजार समोसा खाए। अच्छा। समोसा ना खाए, पैसवा वैसे न दे चला है। कहो। और का, दुकाना वाला खुश हो गया। तो यार, एक काम करते हैं। हाँ। एक दिन एका लिया चलते सतवा में हो तो खावा जाए। यार, पैसवा मान ला, हमका तो देख पड़ गया था। वो खुदे दे दे। नहीं, वो होशियार है पैसा के माने में। होशियार है। और का, वो भुलक्कड़ है पैसा के माने में होशियार है और कैसे मान ला, नहीं। मान ला, वो खाए के चला है भूल के, हमें तो इनको फर्क पड़ गया तो। चला, छोड़ा जाए दे, का कर गया। एक दिन जानता है, जात रहन, भैंस छोड़े रहन, भैंस के चली गई अंते, वो चला है घरे। अच्छा। तो आदत तो भाई ना ठीक है ओकर। यही तो के बियाह ना करावत है, पता लाग मेहरारू लावे क्या है, ना लावे तो रास्ता में छोड़ चला है विदाई कराए के बाद। बड़ा खतरनाक आदमी है फिर भाई। सही का है, एकदम जान ला रद्दी है यार, बियाह ओकर नवे होए, जान ला बुढ़ाए कोई सन। अब बतावा, जा तो हमू रहन, हमू लौट गया। अरे यार, दिमाग है तो, बेचारे के दिमाग ना है ना। चला ठीक है, आओ चलिए हम तो, हैं? चलाओ, चलिए हम तो। का हो शिवम? हाँ? काय भैंसी बच्चा करिस का? हाँ यार, पड़वा बच्चा करी है यार। तब है दूध माठा खाए के मोटाने लागत है हमका तो यार। ओए। का हो भैया? का तो उसी मंगाए रहे हो, का करता है? जाते ही भैया, भैंसी छोड़े जाते हैं। कबे तोका भैंस छोड़े कह रहे कि आलू, गोभी, टमाटर मंगाए रहे? भैया, तू ही कह रहे जल्दी चला यार, भैंस छोड़ दे, हाँ, भैंस छोड़ दे। यार, तू दिमाग खराब बहुत करता है, एका जान ला, ई भूले वाली आदत आप ही छोड़ दे। का भैया मंगाए रहे हैं? इनसे यार आलू, गोभी, टमाटर मंगाए रहे, बे यहीं बकतहीन करता। यार, हम तो कहत हूँ जलेबी, मिठाई, कौन कौन रसगुल्ला शिमला कान, मतलब ऐसे कुछ बोले नहीं। अरे तोका खुदइ नहीं आवत है, का कहत हा? अरे कान को मिठाई नमो लेबे भाई थी। भाग के जा, पहले भैंस छोड़। ठीक है भैया, जाते हैं। दिमाग खराब करे यहाँ।